फोटो ये नाहीं सही आवत, एकर कैमरा पोछ देई तनी। अब सही आवता। अब सही आए फोटो। वो देखल है, फोटोग्राफर आइ गई बाटे। का हो? का होता है? कुछ नाहीं। अरे, ते हमरो खींच दे। तोहरा? हाँ, खींचे, खींचे, खींचे। अरे, एक खींच के मारा, वहाँ सही हो जाए अब। फोटो खींचत हईन। गेहूं कब कटे रे? उहीं जाए के आपन काटा, हम कुछ ना काटत। हो देखा, गेहूं न कटी। का हो देखा, जैसे काटे रहा वैसे जाए काटा, हम ना काटब। काहे ना कटबे? ना काटब वैसे के। रुक, ठंडो पी, बताओ। हाँ, पी ले। काहे ना कटबे रे? हम कटबे नहीं करब। का करे आई हो तब में? रहाई आई है, और का करे? अरे तो रहाई आई, खाबू का? खात तो चार दाई। चार दाई खाई थे ना? हाँ। हम तो एक्के नाहीं खाए, सरवा के सुबह के गेहूं काटे भाई। मना किहे रहा था जिन खा? और एक बनाए रखे रहू तब न खाबे। रखित ना। खाए तो लेत हो पहले। हाँ, हम ही खाए थे ना पहले। तो कटबे ना गेहूं? मैं कब न छुबे, घाम लागत है। काट दे गेहूं, ज्यादा तू ही अपन काटा। ज्यादा अय्यासी जिंदगी जिन जिए, जानो नहीं। का करबा तू? और सबके मेहरारू देखत हनी, देखत गेहूं काटत हनी, हमारा ही देखत है यार, चमकत हनी, हम ये कुछ स्टूडियो से आई है। और का करे आई हो? काम किहो ना बताई। उनकर मेहरारू देखो, जो ना हो, कोनो घरा बाटे। उनका मेहरारू देखे 3 बीघा काटे से। हाँ। और तू तो एक गेहूं बाल ना छू है। काहे छुई? अरे, जबान लगा, तू ही बोए रहा ना। अरे बोए हैं, हम तो कटबू नहीं। ना काटब हम, जा। हमार खोपड़िया हेमे से अबे आई जाए ना, जानो हमार तोहर खोपड़िया इधर उधर कइ देब हम। ना होए। हम कइ देई? ना, हाँ, करा। ए, काट भैया, अकेले थक गए यार। कटवाइल चल के। हम जाबे नहीं करब, जा कटवावा। अरे कटवाइल भाई, कटवाइल यार, कैसे हम अकेले खटत खटत मर गया भाई। ना कटवा, का करबा? का करबा? अरे हाँ। हमें का करबे? हाँ, और का? हाँ, नहीं, हमें। हाँ। हमें का तो का करबे? अरे, तो और केहू कहत है? और केहू अरे यार, हमें। नाही हो, उनका का थे, वो देखा तोर जुबान ज्यादा ही कुछ बढ़ गई बाटे। कटबू कैसे, रुक? कटबू अब्बे तू, हम हंसिया लेके आवत है, बताई तोहका ना। कैसे ना कटबू? आवा देखी थे। हो आई गयन गेहूं काटे बिदु कहत हैं। तना नई नई साड़ी पहने आए, कुल मेहरारून की नाई चली गेहूं काटी। करिए काई ना आवत हैं गेहूं कटाई के। कैसे ना कटबू तू? मोबाइल तेरा। हाँ, तो ले। का ना मोबाइल, ये तो मोबाइल तो मना ही पड़ा है, ला पकड़ा है, ला। का करी? गेहूं काटे। चला, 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 गेहूं काटे। चला, आराम से चला। काटा बिना चला, का? दो के नहीं देर चलबू अब भाई। चला। हाँ, ये कटहीन गेहूं आए हैं। दो पड़ाका खींच के देब, सही है जाबो। चली भैया, कटवाई हम, नहीं वहाँ भाग जाए। गेहूं कैसे ना कटबू हम? हम ही गेहूं काटी ने, इतना बढ़िया बढ़िया साड़ी पहने चली गेहूं काटी। ज्यादा टपा टपर आवाज जिन लड़ाओ, जुबान जिन लड़ाओ। चल गेहूं काट। हाँ, गेहूं न कटी हैं। चल, ये पहिन नहीं झमक झमक, गेहूं न कटी हैं। चलू, कैसे न कटबू? दे पूरा, इधर से लगा पूरा, वहाँ तक सबेरे से काटे अकेले। हैं? हाँ, ये जैसे काटे आना वैसे आज काट लेवा है। वहाँ ज्यादा बोल, मारा फट से खींच के। हाँ, यहाँ जैसे काटे वैसे। खाए लेवा तब दे देवा फट दे। खाब वैसे कटवाई। जा बनाई, बनाई लिए। अब्बे काट चलबू, तुहन बनाईबू। काट दे थे। कहा थे काट दे। एक तो हमारे बराबर वही नहीं करते, तै, तै बोला जरा, चल। चल, काम कर। वहाँ, तै, तै बोली। चला, हमें कोने से काटा अब? गेहुआ जी खाचा। अरे? और का खाची? हमारे सिखाई दे बढ़िया से हम तोहका। वैसे बिछाए हाथ का करी? हाँ। आओ, चल इधर आओ। चल बैठ, एक काट। इधर ये काट, बैठी? काट, काट। ये है? अब हाँ, यार, बाहर करवाई तो काम, एका काटा, ये काटा स्टार्ट कैसे काट गया थे? पहले बैठ। बैठ। बैठ गए। काट, यहाँ से स्टार्ट कर, कैसे काट। काट गया थे? इतना काट ही नहीं, वहाँ बताए कैसे काट गया थे। तोहार हाथ बैठे, तू काट दे, हम ना काट। अरे हमार हाथ बैठा बा। चल, इतना सिखावत है। और दोबारा अगर ना काटो तो वहाँ मारब ही गिराए तोका। ठीक। देख, ऐसे देखत रहो। हाँ, देखत है। देखे तो हंसत है कैसन हो? वहाँ कटवाई तोका ही है। देखे यार, ऐसे काट के दोनों हाथे उठाए के, अच्छा। ये पर गाज दे है। ऐसे? हाँ, चल काट। भाई, खींच के मारब एक, उल्टा हंसियो, उल्टा हंसियो का पकड़े, ऐसे पकड़। हम ना काट पाई। हाँ, ना काट पाओ तू, खाए के जाए, दोनों हाथ तोहार चलत रहत है। अरे, ते बाल काटत है, माटी काटत है यहीं। बाल और का? बड़की होता। अला, अला, काटा। अरे? हम ना काटा, हम जाती जा। बैठ पहले, बैठ, बैठ, मान निकाल के मारे चपड़ो सही हो, बैठ, बैठ, आराम बैठ। ये तो काट, इधर काट। हम ना टपल्ला पहिने हैं, टपल्ला पहिने हैं। पहिनी ने। चल, ये काट। आई हैं। गेहूं न कटिहीं। साला सबेरे हम चूर के ही पक गया था, ये चल यहाँ गेहूं न कटिहीं। काटा कैसे न कटबू? ऐसे कटवाई हम तोसे। हला, हला। हाँ, हम लिया रख देते हैं, हम लिया रखब ऐसे, लेकिन तू कटबू? हला, हला, यहीं काटा, हम ना काट पाए। अरे? अब कहाँ थे, नहीं काट पाई तो बाऊ? कैसे ना कटबू? हला, यहीं काटा। हमार देख है भेजवा जिनसन का, ये देख इधर ही लग, इधर लग। हाँ, देखा ई था। का है? भेजा। हाँ। ओका काट, सही से काट। काट, आज कटबू कैसे न तू? हाँ, काटत रहो ऐसे। ऐसे काट दिया था ना? हाँ, ऐसे तनी तनी सीखे थे आहू यार, तू नइहरे में। अरे, तो हाली हाली कर, तू का सोहरावत है ओमे? ऐसे काटी थे। अरे? हला। का हो रे? गेहूं है और का हुआ है? एक एक मुट्ठी? अब हाँ, नइहरे जाबो तो लवंडा देखो, 4-5 बीघा ऐसे उलार देबू। काट दे हाँ, ऐसे। भना भन काट के गिराई देबू। और ये का आवत तोरे? ना काटवा, चल निकल, भाग, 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 यार, चप्पलवा मारत आई हो जाबू। गेहूं काटे आई है। हाँ, देखे, भागे वाली नौबत कैसे यार, भाग गई। आओ जी ने, और खाना बनाई गए। ठीक बा। हाँ, का बनाओगे? अरे इधर आओ, इधर आओ, इधर आओ, तो इधर आओ। का भाई, आप का बोलावत का है? बनाउबे, बताओ। हाँ? का बनाउबे? सेवई बनाई दे, अरे पूरी हाँ, अरे सब्जी। सेवई बनाओ, आज हम पूरा उलार देबे। हाँ, गेहूं में काट के। अच्छा। हाँ। बांधू दी है। पहले ते सेवई आज बनाओ, आज वाला काम आज होए, कल वाला कल होए। चल निकल, चल निकल। खाना बना के रेडी के रहू, बनाई दे। ठीक बा। चला भाई, मनई लगवाए करवाए ले, हम एकदम थक हो गया थे, तब तक काटे लिहे जाए। ये खट, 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 खट। चला भाई, ये लाग भाई, ये कार भागो भना भन। तमाम मेहरारू देखत है, सेवई बनाए हो यार, सेवई खा भाई। हाँ, हाँ। सेवई खा, भूख पकड़े। हाँ। चलो, चलो। खत्म है, जल्दी से, जल्दी, जल्दी। क्या तो ये है, काटो जो, काटो जो। हाँ, थोड़ सा और, थोड़ सा और, थोड़ सा और, थोड़ सा और। लास्ट है ये। हाँ, कट गए। चली भैया, कट गई। ओहो, हाँ, चला मजे काटी है। अब चली देखी हमार मेहरारू का बनाए होए, मुँह उह धोए, बढ़िया से खाई जाए। चलो, कट गई ना? कटबो नाहीं करते, जल्दी जल्दी कट गया है। पेट में चूहा दौड़ा तो खजुआत बा पेट भूखे से। हाँ, चलो भैया।